सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, गांजा। सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, राजा घर आजा। ओ देवरू मारल चाहे मजा, राजा घर आजा। सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा। सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, गांजा। ये मोरी मैया, एतना कुले कूड़ा गांजा रहत है। रोज डेली हम बहारी के जाइत बाय, लेकिन त लावत है सब बहारी के यही सड़किया पे कई जात है। सोचत है कि गज कई त बहारबै करी है। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन मेरे दिलबर आने वाले हैं। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। हे नाथ हो, गोहे गोबर छुट्टी न मिली तो कलियाँ का बिछाइब, सड़की भर मर हगाई गया है गाय। ये जानता है, एतना हमें चूतिया समझे हैं सभे। ये जानता है कि राखे हैं तो जनिहे नहीं खग्गे है गयवा। अब लगाए जा, आ जाते हैं गाय, हगाए चला जात है। दहिजरी पूत का नास होई जाए, जे हमरे मुहारी फगाया हुए गाय ते काई। अरे सुन लिया जे हगाया हुई ते। अरे तेका पका टंगरिया फाड़ डारा, बताया दी थे हम, हाँ। हमें ऐसे ना जानियो। अरे तू का हैया पकड़ा और कौनो ठौरी ना मिलत भाई हगावे कहीं है। यही पुरबा हम मुहरवे बुझनुई पावत, तू का हैया पकड़ा ना रही नहीं उठा लेके चला जाता है ना सब होई जाए। तहर कुल कुल निर्बंस सही रहा है। अरे हम एक एक जन का पकड़ पकड़ टंगरिया, अब चैला नहीं है, फारा बताया दी थे, हाँ। एक जन जो दिखाई पड़ गया हमारा दुआरिया पई है तो, इनका हैया पकड़े, हमें गाय धई धई बैठे, यही चौखटा पई है, अयो हगा हगा चला जाता है, ना जनते के सब हमें मेहनत लागत है। जे आए तेका पका चूता छोलिन दिया बताया दी थे, हाँ। गाय काट दे रुक जा बैठ बाबा के हमरा मुहारी के रे। ना पता रंडी खाना खुला है, आया बैठा है सब है। भगवती खाइन के ना सब है जाए दलित दरवाई। या मोरी मैया बहिनी, काहे बुधियान ही हुआ? आय? हे बहिनी परबहा, आय मन्ना तू न सुबिया देख न संझा देखा बजहिन लागत है यू। का करे जिज्जी, हमार बहुत जीव कचाई गए बा इनके कुल से। इनका हैया पकड़ाई। जब से हम जिज्जी हियां नौका घर बनवाए हैं तो सब बताई तो भाई, हम एक्को छत गोबर परा नहीं रह दी थे अपने गाय के। हम अपन जैसे हग्गत ही बाल्टी बांधे रही थे, पीछे उठा ले जाए थे तुरंत ही नगवा भर। काल के दावी ना कहे खोए के आया है, सड़की घर बनवाए थे गंधुआई डारता है इन्हें। अरे जीजी, हम फाड़ डारा बतिया के जन के, जे हमरा मुहारी फगैया मतैया बता देते हैं। जब पता गौशाला खुला है, आया बैठत है ये सबे। अरे बहिनी, तुहू दादा चुपाई नहीं मरते है, तुरंत बजाही लागत है यू। और बताओ, काम धंधा होई गवा बा तोहार? हाँ जीजी, यह के अन्ना के लाना के घर तनी बाहर दे गए सड़किया पइया, बड़ा टहल हो जात संझवा जुनिया जीजी, तब जरा उबई लागत बाई। एक तो और क्यों कराई धरैया हो जीजी, त करबो कराई, अकेला जब घुरते रहत त कहाँ तक के पूरा दिन करा करित है जीजी, तुसे बताई बा, एक मिनट का बैठी नाई है, एक घोड़ा नहीं है, चलता रहित है। हाँ बहिनी, तुहे गावत सुने, सास पिया बीड़ी, ससुर पिया गांजा, त हम जानन, पर बहा बहुन मंगन हिन जाई, हमहू तनी भर वहीं बोल बतवाई लेई, आ खाए का तुरंत ही न चल दिहन हुआं से। हाँ जीजी, अरे हमें वो स्वच्छ स्वच्छ हवल हवल आवत है जीजी, जवन नलका जीजी करिया मारे हैं बूढ़ा का पने। भाई, बीड़ी पियत रहे जाना सब बूढ़ा, बूढ़ा जन जने बैठा। आ जीजी बहुत मारे हैं बूढ़ा कहीं है। सही हुआ जीजी? वह बहिनी का बताई, सही हुआ कि गलत हुए। अब पता नहीं दादा, उन्हें कई गलती की, उन्हें कई गलती, ना जाने के, के गलती, या के हाथे तो ताली बाजत नहीं बा बहिनी। कुछ बूढ़ा गलतिया रहे, कुछ ना गलतिया रहे, तब है, तब है, मार, मार उठा। नहीं जीजी, ललका जीजी बहुत बढ़िया है ना। लागत बा नैहर में कोनो डाब रहबे नहीं करे रहबा महतारी के रे। आया है यहाँ पसारत है। अरे मालिन बूढ़ा पीते रही ना बहिनी, बात के चलन कही थे जीजी। मालिन पीते रही तो तू काहे मारे लागियो? आय, जैसे मर्द बुढ़वा पिया था तैसे वह पियत हुई बेचारी। जीजी जवन जेके अमल लहाती तवन छूटत नाई बाय। तब कल ही महतरिया फनवा करिया रही बहिनी, लाख लाख गारी फनवा दिहे है उन्हें। हाँ बहिनी, पता पायन दादा, ना धस गइन बिटिया, ना धस गइन महतारी। ई मेर गुहा गिंदई का कवन फायदा? मारिन में मरबे करी न तो तू का गरिया कवन जरूरत रहा? ना बहिनी, वहू अपने फर्जिया से अलग ही ना। हाँ, ना तो यह काहे को कि बाप महतारी सिखइबे नाहीं करे कुछ। अब बाप महतारी केतना मुँह में काट के जिभिया डाल दे तब सिखिहैं। हम तो बहिनी अपने बिटिया बताइ दिहन है, जाई बहिनी नीक सुख रहिउ, करिउ खाइउ। नीक सुख रहबो, करबो खाबो तो सासो ससुर मुहइहैं, न तो नकु नकु ऊपर भइ जाबो। और ई जब जानो बहिनी कि अम्मा हमार राख लिहैं आइ के, तो अम्मा केतना बुतात नहीं भई, एक चक्कर इतना पैसा कौड़ी लगाइ के पठाई तब फिर आए तोहर हियाँ सेवकाई करी। अरे तब जीजी उ तो हइये है। बूढ़ा काहे तोरे ना बिलगात हइन? होइहैं जीजी, कहूँ भिनहिन निकरे हैं जीजी, अबहीं तक के तो सब बताई बन निगाहे नहीं आए हैं। अब कुल संभर कइके धयान है, गेन है, तब जात हियाँ बनइबै। अरे होइसे, पीछे देखो भतार काटो अपने। अरे होइसे कैसे जीजी, इतना पुरानिया नहीं होइ गए है कि तिनका टारे लायक नहीं है वो। हाँ, हाँ, तब तो हइये है। चली बहिनी, बड़ा टहल है अम्मा। का हुआ? का हुआ? यहाँ पंचायत करे आए है? जेने मारे हम डोल गया रहन कि अइबे तब ना चुना रही खाना पानी, अबहीं तक के बनाए है का? तू कब आए अम्मा? अरे हमें आए बहुत दिन होइ गवा। अरे हमें ना आए कहता, हम ये कहीं हियाँ कब आयु? तू हियाँ का करे आयु रहा? जब तू कुछ बनाए ना है, वो भाई तो हियाँ आयु तू टाइम पास करे। हियाँ आयु घेला मेला हुआ सबसे, आय? तू जवन तो उनके झुलनी पतुहानी है, तो चाल चले लागी है। हमारे घरा बसर ना हुई है, मैं बता दी थे, हाँ। मैं अपने बूढ़े मारे है, तो तू अपने बूढ़े मारबा का हो, है? ये मत जबान चलावे लागी है। भाग जा, आज के बस तू हम केहू लगे बैठी देखी ना, बता दी थे, हाँ। अरे महतारी आए ना, हम बाहर आए, हम कुछ यहाँ पंचायत करे नहीं आए ना, हाँ। जा बच्चा, संध्या में चल जा हियाँ से नहीं, अब हमरा रिसिया ना लगवा, बता दी थे, हाँ। बहिनी, हम जाए थे पर बाहर। ठीक बा जीजी, जा, हम जाए तो भाई खाना पानी से उमर करे। आए हिन हियाँ ज्ञान लिए आए हिन, अब इनके कम ज्ञान का भंडार है। और पढ़ लिया, और बूढ़ा का केस करे चाहिए, और पढ़ लियो, जाओ। ना झुलनी पतुआ लगे चली जाओ, थोड़े कम बियासी हुए तो। बताई काटू नहीं का तो भूजे जितना हमें भूजे खोए रंडिया वो। ये बुढ़न चाहे जवन फरसे ही करता ही लेंता कहित बाई, जहिया हग्गे लगी हैं या खटिया पाई हैं, वहिया के उन्हें नम्हाई ना भतारी काटे, वो कहिया कि नम्हाई दिया ये। ये जवन फरसे ही करता ही, पता बाजारी के आई सब्जी, धोई पखवाई रहा त बाई, हरदम पनिया छिचकारा करते बाई सभे, लेकिन तब भर कहत बाई नोका धोई लियो। अरे भराई लो चलो नहीं पानी इतना भरावे का बुढ़न चाहा तू हम मैं। ओना कहो ना बहिनी, अरे ई, अब तो तू आई है। अरे हमरे दुई मिली कहियन जवन भुजन भुजा रही के जौने जवाब नहीं। अरे बहिनी जब हग्गे चली गई हमरे वक्त आवे तो कपड़ा बदलवाए के तब नहाए के तब खाना बनवावे ये हमसे। अरे जवन जवन गत करते हैं कि जौने जवाब नहीं। ऐसे ना छोट छोट लड़कियां रहे बहिनी तुसे बताई दे बाई। और भीतर हली जाए तो भीतर से खाना निकलवाए के वका बउहाई के दोबारा खाना बनवावत रही नहीं आई। का हुआ था, आई? ई का हुआ था भाई? वही पंचायतिया करता है ना, बुरुर बुरुर बतवाता है यू। फुसुर फुसुर वही, वही, जानता है कि बूढ़ा बहिर है नहीं। अरे बूढ़ा, बूढ़ा नहीं भरे, कनमा नहीं बुढ़ाई गए भाई, बूढ़ा काई। का पंचायत करे बा? धोई देबे सब्जिया के पंचायत करे भाई। अरे बहिर मनई कैसे शंका लाग रहा जाए? जब तो बहिर न हो जाए तो तुम्हें एकदम शंका ना लाग रहा था। कहाँ मरी गए हैं? अभी तक के वो नाश्ता लेके ना आया है ना? तीन तीन जनी रह के खाना ना बना पाता है, भिन्न ही नहीं। हम तोरे आस रहन, दाई मसाई कूट पीस के खाना बनाए रख देत रहन। तोरे लोग के सपरत ना है कोनो काम। ना निका सीख के आया है इन। इनका दीदी लोग के सिखाई भेजा है, न जानी का। अब का करी अम्मा, जवन दीदी सिखाई तवन सिखेन। अब जवन कुछ बचा है तो उसे सीख लिया मैं अम्मा। दीदी ता कुछ ना सिखाए पाई, लेकिन ता बहुत गुण तो सिखाए दे, वो लागत है अम्मा सबका। बड़ा जबान तहार चले लाग है, आय? तू सीख लिया है ऊपर बहा खाए। ले अम्मा, अपन नाश्ता वाले लिया, बन गया बाय। अरे महतारी, कवन गलती होई गया है, उठाई बहाई दिया है नाश्ता वा तू कुली हम। भतारी काटो नहीं कई, आया है नहीं अजुन हमें नाश्ता लेके, खाना खाए टाइम पई है, आया है नाश्ता लेके, ले जाओ, होली लियाओ, होली लियाओ, तीनों जनी दबिला हुआ होरी होरी कई। हमें आज के बाद से नाश्ता दियो ना खाना दियो जानी, हम तोहरा कुल के कुछ नहीं खावा चाहते, भतारी काटो नहीं कई। अर्जुन भर कुलझ कुलझ मर गया तो लाया है 11 बजे नाश्ता दिया जाए, ये सोचत है कि बुढ़िया मरी जाए। अरे मोरे मैया, ई कौन उतीरा है अम्मा? मार जिज्जी कहाँ ठूस दिया है, गरमे गरम बरी बाबा ना लेके आया रही दादा। चुपाई मारा तो एक कलम का करनी बाकी ना लगाई, बता देते हैं। ओए रे हमारे मैया, अब उतीरा ना है बाकी भाई, भाई तक गरिया उधर लड़त रही, माता ने मारा ही लागियो। ओही रे हमार मैया, जा माता री तार कुंभी न रखवाई, बताया देते हैं। हाय रे हमार मैया, वाह रे अम्मा बिलाए नाई गई दादा। ए, हमें खाना दे है 12 बजे तो बिलवाई है हम मैया। एक जन के अब ना छोड़ब करानी। अब देखी तो हमरे साथे के क्या चाल चलत है। यक्को जन का छोड़ब ना अब हम। बहुत बक्से में तक का तब हमरे मूड़े सब चढ़े है। न तो आज के बाद से हमरे मूड़े चढ़ते हुए सब है दादा। बहुत हम दादा तो है सबका लाई लाई करत रहे ने। बहुत सोचत रहे, माँ पतुआ हुआ, पतुआ हुआ। आ पतुआ हुआ हमरे मूड़े फराहा भुजा कोशिश करत है दादा। अब भुजो बच्चा जौन भुजे रहा। भुजियो, तहार सबका तो हम जौन गत करब, जौन कुकरी बिलारी न भवा हुई। मोरा जिज्जी हिन जैसे तोरा किनरवा जात है, हम तो तोरा किनारे जाब ना कबो जिंदगी में है। ये तो है, तो जाता है, हमरे दूजे से तो उम्मीद ना है, ना अच्छा, तू बताया दीत है। ये हमार सेवा करी है, 12 बजे पर खाना ना दिहा है हम मैया। भतारी काटी नहीं का तो खाना ना तो चार चूल्हा का आग ना मिलता भतारी काटो, रंडिया नहीं का तो खाना का खाबो। खाना दे है, खाना दे लायक है ना हम मैया। जा जीजी, तू ऐसा है, तू ऐसा है, तब पावत ही प्रसाद। लबर लबर बहुत कहता है तू। जाओ, जाओ, हाथ गोड़ धोई लियो, जाओ कपड़ा बदल लियो, पूरा देह ऊपर आई रहते हो रे। अरे वह वाली हाल बस सीध मुँह कुत्ता झाड़त है। नहीं, इन्हें बूढ़ा ठीक हुआ आवे है। जइहा अकेल पड़े इनका, तइहा इनका हुरमत बिगाड़ब हम। चल के देखी कहूँ जरी वारी तो ना है जिज्जी।